भैंस लइ आया? हाँ यार, ये तो है ये अब। अरे! आज यार चला ओका जौन टाइम पूरा जानता है, खड़िंजवा चक्रोटवा जितना दबाए दे यहाँ पूरा नाप दिन जाए ना। ठीक है, मेरे पास आप कहाँ ये घर है? ये ले, लावा, रस्सिया लावा, पकड़ा इसे। ले जा, ले जा, ले जा, इसे आधे पर तक ले जा। देखा, देखा, रुका, रुका, रुका। देखा रखा, कहाँ तक जाता है? ढेर जाता है यार। कसो है? ये का करता है, ए? अरे नाप होत यार, पूरा जौन वो खड़िंजा तू बैफल लेता है। हाँ? ये का करता, तू बता। यहाँ आओ पहले, यहाँ का करता है? यहाँ पूरा ले ले, चीन्हत है ना, ले आवत है, रुका, नीचे आवत है, बताई थी भाई। आवाज इनका, अरे नापा, नापा तो बताई। अरे तू चला। बस, बस, बस। पूरा देखा, पूरा ले ले, हाँ, जानता है। चकरोट सही तो या हियाँ से हुआँ तक जाता है। कहाँ हो? या हियाँ से हुआँ तक है पूरा चकरोट। चकरोट हुआ कि इतनी दूर का? ये हियाँ तक जाता है। हाँ, अरे। हुआँ तक पूरा जाता है। अरे नेकपाल साहब। हाँ, हाँ, हाँ। देख ले, हमरे के ना जाए, आवा चला, आवा, तनी जाए ना। आवा। वही में हइये यार, जहाँ हम चाहबे वहीं तोहार बिले बन जाए। अरे जाए दो का थोड़ा, आवा तनी के। कहाँ आई? आवा। ते पकड़ा यार। इनका जी लिया क्या है, तनी देखी। अरे वो हमारे यार चेला यार, ओकर मतलब जीरो हुआ समझा जान। हाँ। हल्के में ओका जिन ले। देख, कहा है पूरी जमीन कब्जा कर रखे हम लोग। यहीं के ऊपर जान ला पूरे कलमिये चलत है यार। दे दिए नहीं सामने। के कहा, हाँ, कोनो दिक्कत नहीं है, कोनो दिक्कत नहीं। थूक लगा देता। अरे थूक लगा देता है, का बा, है तो। ए, कैसे का खड़ी, लखाता है? खड़ी नोट नहीं, उनटे कैसे कहता है? दे यार, कहता है यार, चली फिर नाप दे। अरे नहीं, नहीं, कैसे नापा, नापा? ना, बहुत देर लगा होता है यार, कुछ नहीं यहाँ का। ये दो, तीन, चार, पाँच, छः, सात। ई का? यार, नहीं गिने तो इतना एकल है, तले एकल है। ए, चल नाप दे। ना ले बे। चल नाप दे। अरे, नहीं, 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 नहीं। नहीं। हाँ, बताओ। अच्छा ले, एक नोट और ले ले, दोनों जने 500-500 ले ले यार। चल यार भाई, 90 करा। अरे, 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 चल। अरे, नेपाल से नाप, नाप, ए, यहाँ खिंचा, पूरा नक्शा में खिंचा, बताई। नहीं, नहीं, आवा, आवा, ओका छोड़, यहीं आवा, छोड़। आवा हो, आवा, देखी। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। ले, पूरा ले ले। ये पहले करे होता तबे तक तो है ना, जानता हम सबे नक्शा हम सबे बनाई थी, एका नहीं। अरे तो देख ले, ऐसे बना दे, हाँ, ये रोडी है कि चली जा, हमारा घर बचा रहा। हाँ, तो ये का? जानता नहीं पास है। हाँ। ये चाचा बहुत कब्जा करे हैं हम। हाँ। वो नहीं क्या, हम ऐसे करते रहो, ये पेल। पूरा ग्राम सभा की जमीनिये पर कब्जा कर ले हैं। अरे, पूरा ग्राम कब्जा करे हैं। हाँ। रोडिया वाला, उन्हीं के ऐसे निखर जाता का हो? है। पूरा। मार दिन जाए। पैसवा देने आता है, इधर नहीं, बाद में हुआ होएगी। चला, जानता है। हाँ। चला, देख लें जाए। जाता है, जा चला। जा फिर तू निकला है, हाँ, ठीक है? जाई? हाँ, हम सब देख लेई थी अब। नमस्कार। नमस्कार। नमस्कार मोटा भाई। जा। आने पर यह वाला अटैक है। हाँ। एक काम करा, जा उनटे नापा। जा, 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 जा। नहीं, और जा, आधे बरामदा तक जाता है, ले जा। ले जा, ले जा। बरामदा पूरा छाप ले है यार, ये तो फोटो है। आधा बरामदा है। कसो लेखपाल? हाँ। ई का बवंडर मचाए यहाँ? अरे अम्मा, बतावा, पूरा घरा तू बनवा ले यार। अरे यार, कै बार नपबे तू? कै बार ना है, पूरा घर तू बनवा ले यार अम्मा, ई पूरे पूरे सरकारी जमीन में है। बतावा अम्मा तक। कुछ ना ले ले। है, कल आवा पहले। अब खींच ले यार, हमरे सरकारी मनई के खींच ले। अरे नापा यार, लेबर कुकुर बुलाई, कुकुर अपन छोड़ी। अरे यार, तुको कुकुरे का धौ देता है, जानता है ना? हम बुलाए, बताए। अरे सुना, जेसीबी दूर ना है, घरा उरा सारा गिरवा देब हम। कुकुर, उकुर। अरे दवाई दौड़वा के कटवाओ फिर। जानता है ना मैं सरकार के करा, जेसीबी साथे लेके चलते सरकारी जमीन। दौड़ा के काटे, जानता ही पकड़े पिछुआ। चला, ये बाहर आवा, चला, चली ना। अरे यार, मतलब पूरा सरकारी हड़प के, अरे ये इतना मत है, या कुकुरवा। ये बाबा कुकुरवा आगे चला। चल, ये चलो बे, अरे सुना, हाँ, नहीं, पर साहब। जा पानी लेके आओ बे, बहुत थकाई लग गई यार। यार, अब है कुछ ना हो यार साहब, बहुत थक गए, बहुत एकदम तोरे साथे साथे बहुत परेशान होते हैं। परेशान नहीं तो सब होता, लेखपाल जोन कहे ओका करबे कि नहीं? देखा था। तो का 100, 50, 500 दे, रोज देई थी ना। लेखपाल साहब भाई थक गए। देखा था, हुआँ साला रस्सी खींच लेहन यार, लग गवा। लग गा है, कोनो बात नहीं, ओका हम दवाई करा दे। जा, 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 एक बार लग गया पानी, जा। हाँ, जा। अरे, जाबे यार। हम पानी नहीं ना लाओ यार। तो ठीक है यार। और लेखपाल साहब, का हाल है? बस ठीक है। तूने भैंस लइ आया? हाँ यार, ये तो है ये अब। अरे बाप रे, भैंस यार। हट। पानी और जिन जा लावा, यार, जिन जा पानी लावा। हट भैंस यार। अरे लेखपाल साहब, हाँ? जौन वहाँ जमीन की बतवा रहा, ओका बहुत बढ़िया करे सुन। अरे देखा, पैसा कमाल बहुत तगड़ा होत है। पैसा द्या, देखा, तुरंत निकाल देन। तोरे चाचा कहती मार दीन है यार। वो यार, तोरे चाचा बड़ा कुकुर जिया है, यूं तुम्ही पर चलाए, अगले दिन जाबा उनका आधा घरा जेसीबी से खड़ा करा गिरा दे रहे हैं। चला, बहुत बढ़िया। लेखपाल सुने भैंस लइ आया? हाँ, ला तो है यार। हाँ, बहुत बढ़िया भैंस लाए। कितने के लइ आया? 1 लाख का भैंस लाए। 1 लाख का? और का? सही में? इतना चौंका कौन बात है? 1 लाख का भैंस यार, भैंस क्या है? 1 लाख का? और का? सही में? हाँ। वो 1 लाख का? हाँ यार, 1 लाख का जैसे चौंकत है यार, तू कोनो बड़ी चीज ला दी नहीं। अरे यार, 1 लाख। हाँ, 1 लाख का लगभग है। वो करिया? करिया ना होए तो कैसे होए यार? अब भैंस कैसे होता? हमरे के तो उज्जर हुआ था। अरे यार, चुप रहा, ज्यादा जोनटे, तोका पता ही नहीं यार, कबो देखे ना यार, गाय भैंस में, गाय उज्जर, लाल, पियर सब होई है। अरे भाई यार, निछन चूतिया ना करिया होती। चूतिया ना बना, हमरे के उज्जर होती। अब जो बकचोदी अगर करबा तो यहाँ एक फाड़ देबा हम। लेखपाल का अगर चूतिया बनाते, एक फाड़ देबा, उड़ के चला जाबा। अब आप बदतमीजी करे ना उतरे। अरे यार, लेखपाल साहब, तोका बतावत है, हाँ। भैंस करिया होत है, हाँ। लेकिन गाय उज्जर होत कि नहीं? गाय उज्जर होत ना, तू कहा था कि जोनटे भैंस उहे करिया ही लाया है 1 लाख रुपया। हाँ, तो उहे हमहू कहते कि भैंस पहले निकला, अब हमार दिमाग ना खराब करा, अब तू उठा पहले, उठा, उठा, निकला तू, हाँ। देख लेब लेखपाल साहब। अरे का देख लेबा यार, तू निकला। देख लेब तोका लेखपाल साहब। जा निकला, कल आओ कि ना पाए। अरे कल आओ ना पाए, तोहार आधा घरा पैसा दे या करो, आधा घरा मार के लाठी खत्म। निकाल के दोनों जने अरे लाठी बाटी चौड़ा सरकारी लेके आओ, जानता पुलिस से। ये यार लेखपाल कितना कमाई करता है, बुजरी की भैंसी लाई लेहन 1 लाख का, वो इंजनो लाई लेहन से यार। चली देखी लेखपाल से मिली तो बताई। का हाल है? ठीक है। चला, सब ठीक है, हो चाहे। और बतावा? बस मौज में है, ऐसे बीतत है। इंजनवा कहाँ से लाया यार ई? अरे इंजनवा के रे, हुआँ मंगा रहे, बहुत दूर से आ रहा है, दिल्ली से। हमरे सबके इंजनवा में तो दुद्दो को इतनी चक्कवा रहा था, नाचत भन भनाई, तो घंटेड़हा। घंटेड़हा? घंटेड़हा ये है, बीच में खिचक्का है एमा। अरे यार, दे यार, एकदम रह गया गाँव ही है यार। अरे, तो ऐसे इंजनवा ना देखे, अरे, ऐसे का हुआ, जानता हूँ, इंजन कोना उठल्लू है, एका उठावा जाए, जहाँ ले चला जाए, चक्का लगा दे उठी, उठावा जाए, जहाँ ले जाए, खटाखट जोड़ा, हाँ। खाट दे, और का, तू सुबह यार, एक चक्का में नाचे लागे। अरे यार, 2.5 लाख के ही हटे इंजन, और तोहार सबके उ साला, ओका बस एक जगह ऐसे बांध देबा, उ साला पूरी जिंदगी बना रहे। एका उठावा जाए जहाँ ले, जब पैसा के दम आई। हाँ, तो लूटे थे ये यहाँ दूसरे का, और का करे? अब यार देखा, बदतमीजी अपना हुआ कि लूटा उटा है, तनख्वाह पावत है, तनख्वाह पे पावत चलता है। बतावा था, भैंसू लाया 1 लाख का। अरे भैंस लाए तो का, एक तो का जलन का होता है यार? कहाँ पाए पैसवा इतना यार? यार पैसवा सरकार दे दिया, वेतन इतना है, कितना वेतन है? वेतन 30,000 रुपये है ये। अरे 30,000 तो रोक के चलते हैं, धीरे धीरे बताओ ता। लौंडवा जौन इतना घूमत रहा, उड़ावत रहा, तू कहाँ सब जात है? अरे लौंडवा कितना उड़ावत है यार, तू तो वह बात बतावत है। कुल मिला के तू पिचाल बोया है, हमका सब पता है। पिचाल ना, तोरे नाम कंप्लेन मारब, तू घूस खूब लेता जा, जा, चला जा, नहीं एक दिन लेता, कंप्लेन मारब पक्का। जा, जा, बताए के लेखपाल के बुला के तोहरो जमीन हम जौन ना पवा जाए तो काम बताई। हमका पता है कितना अवैध करे हा, ओकर जौन बतावा, मुर्दागाहो तक जौन कब्जा करे हा, सारा निकलवा लेबे एक दिन, जान ले। जेसीबी सारी खड़ी रहत, मैं जौन